अरे बाप रे बाप, कितना ज्यादा गर्मी है दादा। और एक तो ये फटारा इतना फुंकार मारता, फों फों कर रहे हैं, इनका देख लो तुम तो। ए, ए! कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए? गए ना, गए ना, हियाँ, हियाँ है, हियाँ, हियाँ। अरे, छोटकी, कहाँ हो रे? का? हियाँ है। का जगाई दिए रे? कहाँ इतनी गर्मी लागत है हमें। हाँ, गर्मी लागत है। हाँ, पसीना। हाथ ना लगाओ। पसीना तो होइगा तो का। पसीना तो का होइगा। बताओ, का हो? कूलर चाहिए हमें। कै बजे थे रे? 12 चाहे जय बजे तो हम 12 बजे रतिया में कूलर खत्ती बोला के? कूलर चाहिए। ये कूलर का सपना उपना देखे ही का? इतना गर्मी लागत है हमरे। हाँ। अरे, ई कब बंद भा? ई जरा बरा, ई पंखवा तोरन तोहिन। अरे, अब सोवत में चलाए के सोन ना है यार। अब कूलर का करबू? कूलर के दिमाग में कहाँ से तोरे आएगा? हमरे जो है, इतनी गर्मी लागत है, हमका कूलर चाही तो चाही। कूलर से मतलब होता है कि हवा से मतलब होता तुम्हें? लेकिन हम इतना नहीं, हमें कूलर चाही, काहे कि जेठानी के हियाँ कल यहाँ कूलर आवा है। अरे। और हम बोल के आए हैं कि जो है ना, हमरे हियाँ कल यहाँ कूलर आई जाए। अच्छा, जेठानी के हियाँ अगर फ्रिज आई तो कहबू फ्रिज चाही? वो बाद में देखा जाई, अरे, लेकिन हमें कूलर रुपया पेड़े फरत है। हम ना जाने। हाँ? बहुत दिमाग लगावत ही, रुपया पेड़े फरत है। हमें कूलर चाही बस। हाँ, नहीं, कूलर बप्पा से कहा भेजवावे? काहे? हाँ? बप्पा काहे भेजवाइए? और का, और के भेजवाई? कूलर। एक ठो कूलर दिहिन ना, 2 साल चला है, 200 बाजी बनवाए हैं उनका। तू का चाहत हो, हाँ, जितना कूलर नहीं, कूलर वो चला है। और का, कम से कम 15 साल चलत। गए बिरजू खिया खरीदे, भैया कूलर दे दो, देख है। अरे जाते कहते, भैया कूलर दे दो, बिटिया के देख है। तो कम से कम बढ़िया कूलर पाए जाते। हैं? अब तू लेके आओ कूलर अब। कूलर तो ना लाइबे हम। तू हवा से मतलब है कि कूलर से मतलब है? अभी मैं ठीक करता हूँ इसको, अभी बनाता हूँ मैं इसको। इंजीनियर बने हैं। और क्या? तो देखो। अरे, I am engineer. हाँ, सरकारी कॉलेज से। देखी थे हम इंजीनियर के। अरे, खुलत कहाँ से रे? हाँ, अब यही जनते ना है, खुला कहाँ से है? अरे, तो देखना पड़ता है, मॉडल सबका अलग अलग होता है, एक का मॉडल नहीं होता है। हाँ, एक का मॉडल नहीं। ये मेड इन चाइना। बस, चाइना खोए रे। हाँ, बस होइगा। चाइना के हम ना बनाई। हाँ, बस होइगा, होइगा। चाइना वाइना माल ना बनाई। ऐसा है, सुबेरे दूसरा पंखा आ जाई और परेशान ना हो, चुपचाप सो जाओ, हमें सोवे दो। कूलर आई। अरे, इतना थका रही थे, आराम से सोई जाई थे। तू कैसे काम वाम करके सोई जाओ, लेकिन तू रीले बनावे में बाहर रहते तो सोई को कहाँ, सोई जाओ। सोवे दे रे, सोवे दे, तू परेशान ना कर। और तुम का, अरे कूलर बौराई गए, कूलर खत्ती तो रे। कूलर नहीं आई, सुबेरे आई तो तोहार पंखा आई, तो हवा से मतलब हो चाहिए, कूलर से नहीं मतलब हो चाहिए। जेठानी के फ्रिज आवा तो तू फ्रिज मांगे लागत हो, ऐसा नहीं करे चाहिए ना, गलत बात। पेड़ फरत ना है रुपया, चुपचाप सो जाओ, सो, सो चुपचाप। फिर फूं, फिर फूंका है। ए, इस सपवा में फूं फूं ना करो। हमें तो नहीं सुनाते हमार खर्राटा। तो तोहे ना सुनाते, उधर मुंह करके लेटो। हाँ, हम यहाँ पे कैसे जब हमें तो नहीं सुनाते कब्बो। हमहू देख दे कल कूलर कैसे नहीं आवत है। हाँ। हमारा नाम छोटकी है। ए, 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 चल रे, री लाल के सपने, सो जाओ चुपचाप ना, हाँ, हमहू देख दे कल यहाँ, हमरो नाम छोटकी है, सो जाओ चुपचाप। हाँ।